साले पढ़ाई करता है, इतना बड़ा धोखा देंगे हमका। रुका रहत, बताई थी। A plus C, C plus E। Oh, I know। बहुत अच्छी तैयारी होती है अपन सबके। अच्छा, ई बतावे, पेपरवा में सब वो करे के नहीं? अरे, ई क्वेश्चन ना है ना, तो लव स्टोरी डाल दे होए। चला, पास हो मतलब है। अब का, पढ़ा जा। कबे धोखा देबे साले हमका, तो नन कैसे दोस्त है, हैं? अरे, के तक धोखा दे, कैसे दोस्त है तै, हैं? बता बे। हाँ, बोल। अरे, बोल, बोल, बोल। दा तेरी जामुने के आँख। मार, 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 मार। और मार। अरे, हमार बतिया सुन बे यार। का सुनी, बोला तही सुना, सुना, पहला चला जाता है। तू सबे बहुत बड़ा धोखेबाज है। के तक धोखा? भगवान दुश्मन दे दे, तो जैसे दोस्त कभो न दे। अरे बतउबे बतिया की। ई सब कौनो बात आटे? पीठ में खंजर भोंकत है। बात बताओ, नहीं तो वहीं कनवा के नीचे बजाए देब। जब तू सबे जानत है कि दिन रात एक कइ देबे, तब वो घंटा न पास होबे, त काहे पढ़त है? अरे भगवान, पढ़ाई खातिर तू मारत है? हाँ, अउ का, हम जानते ही हम फेल हो जाबे, तो हम ना चाहते तू से पास हो। तो का करी, तोहरे चक्कर में हम फेल होई का? बिल्कुल फेल हो। चाय समोसा के दुकान लगाओ, हमरे साथे चला। ए सुना, जा चाय समोसा लगाया तू ही। ई बताओ, तू पढ़ लिख के का करबे, नौकरी? अउ का? मतलब तू नौकर है, कहो। तो गोड़वा का, हम से गोड़ा? ले। नौकर दिखाती तो का? सुना, पढ़ लिख के आदमी नौकर बना थीन, हम मालिक ही। कहो। हाँ। कहाँ गहा सेंटरवा? प्राइमरी में। ई जाहिल है का बे? ई साला हल्का गंवार है थोड़ा। कैसे चलबे पेपरवा दे? वो गरीबन के चोचला है, कैसे जाब कैसे ना। हमरे के यहाँ दू दू ठी थार पड़ी है, चाहे जैसे चले जा। कब है हम गरीब ही? लगभग इन्हन के साथे तो आवत है। हे भगवान। तू कैसे चलबे? हम का यार, हम तो गरीब दुखी आदमी, हम तो कहते ही अपने साइकिलिया से ले चला। चला ठीक है, आओ चली सेंटरवा देखी जाई। चला। चलाओ चली। हमहू के ले चला यार। अरे यार, तू का चलबे? थार, फॉर्च्यूनर, बुलेट यहाँ जा लेके चला जाऊ है। असल में तेल वही ना आया है ना। ये थार लेके खड़ी करे, हमका लागत अबे, है। ई साला छटा गरीब है, चल। गरीब ना भाई। कबे ए घोड़वन, अब चल तनन साइकिल चलाओ। घोड़ा तू हबे, सुना, हम साइकिल वाइकिल ना चलाए पाए। ए बे बड़का सड़वा, चलते चलाओ अब। हम ना चलाऊ। तो का निपोरे खिए बैठे ही रहबे, चल पैदल है फिर। तुझे पैदल चलम चलावत क्या आवत है? चल पैदल। ए सुना, हम पैदल ना चल पाउब, हम बैठे खातिर आई। पैदल चला ना, फिर कहा हम साइकिलिया लेके जाई। जा, हम लेके आवत है। नहीं, चला पैदल है। उधर। थोड़ा ये सोई गया लदा हाँ। और कितना दूर है यार? पता ना यार कितना दूर है। कल अंकुर भाई 450 लोडे सामान मुठभेड़ हो गया। मार तो खूब है खाए होबे रोहन भाई। मार नहीं खाओ सब, बहुत मारे कचरे कचर के। हाँ। जानता अपन नेता विधायक से पहचानिया, कौनो टेंशन है नहीं। ओहो, 450 आदमी के मुठभेड़, आ तू मार के आया अकेले। और का समझे? बहुत हिम्मती है यार। हमारे कुत्ता ये रहे। मारत साले भाई ने। मतलब कौनो बात का भाई डर ना है ना, चला। चलो, अगर तो का दिक्कत है। तुमने नहीं का करता? भाई बस जात ही पेपर दे, उ देखे सेंटर। हमका लगा था तू लोग ये बदतमीजी करे आए हैं। नाही साहेब, रोहन भाई। रोहन तो चला गए। ए रोहन भाई। अरे, 450 आदमी मुठभेड़। नेता विधायक वाले गएन। साहेब, ज्यादा गरीब आदमी यही, बहुत दूर से आए यही। ठीक है, जा। पेपर दे जात रहे भैया। जा। यार। पेन ना है, पैसा दे देते। भाग जाना है, बहुत मारा, भाग।